एकदम कहूँ बर्फ बर्फ गिरा बा। तो ई बताओ, बियाह उहा करबो कि ऐसे सब ठंडी बिताए देबो भाई? नहीं दादा, बियाह। हमें तो तरस आवत तोहरे ऊपर। बियाह करहिन का है दादा। हाँ, तो कहूँ कुछ देखे सुनो कि ना? अरे, देखेन दादा। हाँ। फेसबुक पर एक ठी लड़की के फॉलो करत रहेन। अच्छा, अच्छा। मेहनत रंग लाई हमार, उ मैसेज की रिप्लाई कइन दीस आखिर बा। हाँ, हाँ। का बात भैया? कहिस कि फर्जी परेशान ना हो। हाँ। हमहू लड़के होई। चलो तू यहाँ परेशान ना हो मुन्ना, ठीक है? जब तक गड़बड़ तिवारी जिंदा है तब तक तू टेंशन ना ले। जकरे ऊपर हाथ धर देबो कि दादा ऐसे बियाह करा दो, उ लड़की तोहार। हाँ, परेशान ना हो बेटा, ठीक? चलो। दिक्कत परेशानी हो मुन्ना बताओ, ठीक है? जब तक गड़बड़ दादा है तब तक। ई बताओ, तू हथवा इनके ऊपर रख दो या नहीं तो तोहार बियाह करा दी, बताओ। अब्बे कहा, अब्बे कराई बियाह यार, गड़बड़ तिवारी होई हम। नहीं दादा, मित्र होए, हाल चाल बतलाए लाग रहे हैं, चलो। अच्छा तो हथवा इनके ऊपर रखो तो हम जाए नहीं से बियाह करबो। हथवा धरे के तो केहू नीक मनई के ऊपर धरब, सनी लियोनी ओनी के ऊपर। अरे केहू के ऊपर रख दे राजा तू। दादा। हम तो सोची बा ना, हमरे एक जने मित्र है मियाँ खलीफा। अच्छा। उनका बिटिया बहुत सुंदर है भाई, कुंवारिन है, और सोची बा तोहार बियाह करा दी वही से। ठीक है? हाँ, बढ़िया ठंडी तोरो सबका आराम से बढ़िया बीते। वो सप्ताह भर हवा हो दादा, ताप लीन जाए। हाँ, हाँ, थोड़ी देर ताप लीन जाए। हाँ, सेक लीन जाए। ए लौंडे, जा कुर्सी लेके आ, थोड़े गड़बड़ तिवारी ताई। आपन भौकाल चलत है इधर। जा लेके आओ। दादा, कुर्सी नाही ना हमरे घर मा, गरीब आदमी है, ऐसा ईंटा दी बैठो, आओ। लियो। चलो ठीक बा, कौनो बात नहीं। हे और दादा, प्रभु। काफी दिन बाद दिखाई पड़े इधर। हाँ भैया, चला गए रहन लौंडवा के पास ना, परदेस, हाँ। अच्छा, ई ठंडिया झेल ले जाबो अब की? अरे काहे नहीं, कौनो कमजोर हैं तोसे हो, बात करत हो। अब बजाओ 70 वाली, जहाँ मार के आयन, तहाँ देखो फुर्ती फिर। नहीं, चार छह ठंडी से देखी तहन खोखत खिखारा करत हो। हाँ, मजा आएगा भाई, बहुत ठंडी है। ये दूरवा से बढ़ गया है दादा ठंडिया। हाँ। ए, ए, दादा, ई का बाय? दारू आय। नहीं, वका हमहू जानता हम दारू आय, लेकिन हियाँ ना पियो, आगी के सामने हमरे बाबू ऐसे हल्ला करिहैं, हियाँ ना पियो भाई। अरे यार, हम पीबे तो हम पियाई थोड़े बा यार, बात करत हो यार। अरे दारू शराब पी लियो, बे कोनो हादसा होइ जाए तो आगी के सामने बैठा हो। अरे बेटा, 70 साल से हमार एक्सपीरियंस है, और 70 वाली पीबो करीत है, ठीक है, आज तक कौनो हादसा नहीं भय है। बात करत हो यार। बोल मनी है नहीं। अरे पानी वानी ले लियो दादा। मुन्ना, टेम्परेचर 0 डिग्री पे है, अब बिना यका लेहे कौनो कल्याण होए वाला ना है। बात करत हो। पियो नहीं मानता हो तो काव करी? थोड़ा नमक है बेटा। नमक हमरे घर मा कहाँ है दादा, केहू हमरे खियाँ नमक नहीं खात। चलो कौनो बात नहीं हो। मनी है ना। ओहो। अरे दादा, पानी वानी ले लिए के रहा, वैसे कच्चे मारा था झूरे। देखो, मर्द जे होत है, वो नीट पियत है, ठीक है? कौनो दोगला थोड़ो ही हमन पानी मिला ली हो, कौनो बात है? नहीं, सही दादा, सही बात। एके साथे हमेशा ईमानदार रहो, तब ई तोहरे साथे ईमानदार रहे। बात समझो? समझन, समझन। हाँ। अरे यार, बहन के चढ़ बढ़ जाए, कुछ हो जाए, आगी के सामने यार, बे खैये से होए, 100 नंबर आए, एम्बुलेंस आए, दुनिया भरे। कौनो बात नहीं बेटा, थोड़ा राहत मिली हो। कुछ ना होए भैया, परेशान ना हो, रोज का आए इनके दादा के। हाँ, समझाओ इन्हें यार। हाँ। और थोड़ा रुको हे, ठंडी ये बा। पीछे से अगली हो। अरे? ठंडी बात हो भैया। हाँ। अगवा ज्यादा पिछोरा ठंडी लागत हो। अरे दादा, बर जे पिछोरवा, काहे का आग मूतत हव? बेटा, पिछोरवा हमारा, तू इतना परेशान ना हो। अरे दादा, सही कहत है भैया, ज्यादा ना करो, पिछोरवा जल जाए। अरे बेटा, हमार 70 साल का एक्सपीरियंस है और 70 वाली पीत है। और पिए के पहले चाहे जौन हादसा होइ जाए, पिए के बाद तो कौनो हादसा होइ नहीं सकत यार। अब से कह दियो, हमें परेशान ना करो। हाँ, हाँ, मजा आएगा। हाँ, बस, बस, बस। दादा, बढ़िया। कहत रहन कि 70 वाली ना पियो, लेकिन कहो 70 साल के तजुर्बा बाटे। बैठो दादा, बैठो। अरे बैठ पइहैं यार, बैठिए, ले चल के पहुड़ाओ इनका बाहर। पकड़ो। चलो या, दादा। हालत इनके खराब है, भ्या भ्या ना करवाओ। अरे दैया। कहत रहन हमरे दुआरे खइयाँ से ना करब यार, लेकिन तुम्हें 70 साल के घमंड रहा। बैठ पउबो ना, ऐसे निहुर के पहुड़ जा, पहुड़ जा यहीं पे। देखियो भैया, आपसे भैया पकड़ो, छछला परिगा होए हमन। ओहो ले। हे, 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 मुन्ना, वो देखो तखो हमरे कोलगेट रखा बा, कोलगेट लेके आओ दौड़ के। ज्यादा चटाई गए हो, हम कहत रहन, अब परेशान ना हो दादा, ई गधा रही, तो इनका घमंड रहा 70 साल से हमरे कुछ नहीं भवा बाटे। 70 साल का दोस्ती दगा कइ गई। कइ जाबे करे, बस छछला पड़ जे। ला भैया कोलगेटवा, परेशान हो भाई, आराम मिलत बाटे। लियो। लाओ, लाओ, लाओ। उठाओ, उठाओ इनके लहंगा। अरे राम रे राम, बड़ा अनर्थ होइगा ई तो भैया। परेशान ना हो। ले हथवा डार के तू ही रगड़ो यार, तू इनके घर के हो। रगड़बो हथवा डार के। डारो ही में यार, का पता नहीं का। और डारो ठीक से लगाओ, नहीं छछला पर जेबे। दगा कइ गई। ओहो। गाँव से दोस्ती दगा कइ गई। परेशान न हो दादा, एकदम सीरियस गा बाटे, एकदम पूरा सब करिया करिया होइगा, झौंस गा। दादा कुछ आराम मिला? नहीं बेटा, भभात आए हाथ। ओहो, तो डॉक्टर बुलाई का? हाँ, बुलाओ। ओहो। हाँ, बचाओ हमार। आई। हाँ, हाँ, धैर्य रखो, धैर्य रखो। हे भैया, इनके समस्या है ज्यादा, वो बुला कोई डॉक्टर। 108 में फोन करो या तो। लेकिन ओका आवते आवत यार 2 घंटा लाग जे। रुको, एक जने डॉक्टर है हमरे संपर्क में। दादा परेशान न हो, ठीक हो जाबो। अब्बे आराम मिलत बा, रुक जाओ, फोनवा मिलावे दियो उनका। मौके पे डॉक्टरों नहीं मिलते भैया, बनाते नहीं। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रहे हैं। उठावत नहीं, इमरजेंसी में कुछ नहीं होत भैया। परेशान न होता, धैर्य रखो, धैर्य। फिर से मिलाए हैं फोन। जिंदा है कि मर गई भैया? दादा? दादा? हाय। हाय, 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 हाय। हाँ, गए, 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 घंटी गए, घंटी जात बे। उठाओ भैया। अरे डॉक्टर साहब, यह मामला सीरियस है, उठाओ भाई। हेलो। हेलो। अरे हाँ डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार भैया, का हाल? अरे हाल चाल बाद में पूछो, दादा जौन है पिछवारे जर गया है, तब तक तापत रहे हैं। और कौनो दवाई बतौते हो डॉक्टर साहब? पिछवारे मतलब? अरे पिछवारे मतलब चुतरे मा। हाँ। अच्छा, अच्छा। तब तक तापत रहे, लौर लाग अपन पकड़ लिए, झुलस गया एकदम। धैर्य रखो दादा, मिलाए हैं डॉक्टर लगा, हाँ। अरे, अरे देखो, कहूँ गेहूँ खेत कटा हुआ, वही में जाके घसर में कायदे के। अब गेहूँ खेत कहाँ कटा हुए? कटा नहीं, जामा बाय। हाँ, भाई जामत बा दादा, डॉक्टर इधर कुछ दूसर बताओ भाई उपाय। अब दूसर का बताई भैया, देखो एक ठो आवत है, जौने लाइटवा साफ किन जात घर बनत है बुरसवा। तरवा वाला बुरसवा? हाँ, हाँ, वही ला कस के घसर दियो, बस सही होइ जाए। अरे डॉक्टर साहब, सब फबदा बाटे, सब निकोल के अब छिलरा होइ जइहैं भाई एकदम। चमड़ी उमड़ी निकुल जाए, कौनो दूसर बताओ दवाई भाई, धैर्य रखो दादा। कौनो घरेलू उपचार बतावे भैया। हाँ, जो तुरंत होइ जाए हियाँ, कोलगेट लगाए हन। अब घरेलू का बताई भैया, अब क्लिनिक पे होतो तो पर्ची वर्ची कटौतो, फीस उस देतो तो बताई। ओहो, अच्छा ये बताओ, जौन ललकवा गेरुआ सब ही कहा थे, ओका लगा सकित है? हाँ, गेरू लगाए जो, गेरू तो फायदेमंद है ही है। हाँ, ओसे आराम मिल जाए ना? हाँ, हाँ। हाँ, आराम मिलत, फिर लाग तुहें तखौबे। हाँ, ये फिसिया हमार दे दियो भैया। हाँ। फिसिया चिंता ना करे, किडनी बेच दीन जे, चाहे इनके ठीक होइ जाए। हाँ, हाँ, ठीक, ठीक बा डॉक्टर साहब, रखो, नमस्ते। अरे भैया, अब गेरू कहाँ से लेके आई हम? परेशान न हो दादा, डॉक्टर बताए हैं गेरू लगाए सब पर ठीक होइ जाए। गेरू कहाँ से लाई दादा हम? हे मुन्ना, हाँ? गेरू चाही? हाँ। हमरे घर चला जाओ, वही हमरे कमरा वाले तखवा पे दाहिने तरफ या गेरू रखा बा, ले आओ। हाँ, जा, जा, जा भैया। हाँ। गए लावे दादा, अब्बे दर्द से आराम होए। कोलगेटवा कुछ ठंडात होए लेकिन। हाँ, हाँ। ठंडात बा, लेकिन बहुत भभात बा। ओहो, भाई। हम समझ सके तोहार दर्द। एकदम सीरियस गवाए। ओहो। अरे, कहाँ रहि गयो? अरे, आवत है दादा, धैर्य रखो, घरे गा है, हेरिहैं कुछ देर। हम समझ सकित बहुत पिरात होए। या आइ गए, आइ गए। ओहो, का फारो जल्दी से भैया। डारो हमरे हाथे भाई। बस, बस, बस। आराम मिले दादा, रुक जाओ बस। आराम मिला दादा? दादा? मिलत बा, मिलत बा। का बा? अरे, अरे, पकड़, पकड़, पकड़। अरे, का बा? यार, बहुत भभात बा यार। अरे, पता नहीं काहे नहीं आराम मिलत बा भैया। गेरू से सबका आराम मिल जात है भैया। ए, भाई, ये मिर्गी नहीं सारे, भभात बा सारे। धैर्य रखो, धैर्य रखो, धैर्य। एक काम करो भैया, इनका जीव निकर जे भैया, इनका लेके जाओ डॉक्टर के यहाँ। जाने अभिषेक भैया, पकड़ो, लेके जाओ भैया। चलो, लेके दिखा के थोड़े हाल चाल बताओ समझा के। ए भगवान, एक से एक कांड होइ जात है। दादा हम तबही नहीं बताए देहन है कि तत्ता तेज से बरत है, सावधान रहो, हादसा होइ जे, आखिर में होइगा। पता नहीं का होइगा, भगवान फायदा नहीं किस। डॉक्टर बताए रहे गेरुआ सबका फायदा कइ जात है, लेकिन काव मिर्चा पाउडर? यार, अभिषेकवा मिर्चा पाउडर ले आवा रहा का? अरे भगवान, उनके जीव बचायो मालिक। तब भर उनके बर्दाश्त के बहिले रहबे किहिस है।